चली देखी तो कवन भौजी मार प्रचार भई बाटी, जवन है भौजी पान वाली, भौजी पान वाली। चली देखी, बताई कितना बढ़िया पान लगावत है। का हो भौजी, का पान वान लगावत? यहाँ द पनवा, हमहू खियावत। हम तहार भौजी हई। अरे त जौन लिखवाए हऊ है त कहा बाऊ, का कहबाई? उ भौजी ना होई। हाँ। भौजी पान वाली भौजी टाइटल हवई। अच्छा। हम भौजी ना हई तोहार। त जानू, त फिर जब तोहार उ टाइटल आटे, त तू हमार का लगबू? तू पान खाई आई है कि पूछे आई है का लागब का नाही? नहीं, हम तो जौन है पान खाई आई यही। हाँ, तो बतावा, कौन वाला पान खाबा? कौन कौन तू लगावत हो? बनारसी, बाहर वाला, अंदर वाला। ऐसा कर, तू हमका बनारसी खियावा यार, तोहार देख ली। ठीक बा। खवाउतू हो, का करता हूँ तू? हमरे मुँहे मा के पानी निकला जात बाटे। पान वाली भौजी। रुका रहा, बर्दाश्त करा, देत ही पनवा लगाई के। ए भौजी। ए भौजी। हाँ, बोला। पान, पान दे, पान। रुका रहा, बैठा, देत है। एक ही हमका बनारसी पान लगाई दो। ठीक बा। हे भौजी, पहले हमार लगाई दे तू तो। का यार दादा भाई, देखा तो आया खड़ा, पानो न खाई देबा। चुप रहो बे, तब बोल जिन। कब आया तू? कब से हम नंबर लगाए खड़ा ही। ए, चुप रहो बे, तू चुप रहा। सबसे पहले हमार पान लागे, ठीक है? भौजी, पान हमका खियाओ, पान हमका, हमका। रुका रहा, पारी पारा सबके खियावत। सुना भौजी, हमसे 5 रुपया तो एक्स्ट्रा ले ले, लेकिन पहले पान हमका दे। हे भौजी, पहले तू हमका दा। अबे हम आन्हर ओन्हर तोका नजर आवत है का? आ दादा, हम का तोका सही में आन्हर नजर आवत है? मतलब देखा ना आए कि हम खड़ा होते पान मांगत है। कबे पहले चला जाता, पान चाही, पान चाही। तै बकचोद, बकचोद हा का बे? चुप बे, सबसे पहले हमका चाही। पहले हमका चाही भौजी, सबसे पहले हम ले, हम कुछ ना जाने। हे भौजी, तू पहले हमका दा। बैठत जा, सबके देत है लाइन से, ठीक बा? हाँ, जल्दी, लेकिन जल्दी दे। देखा, तहार पतोह लागे भौजी, कहा था एकदम, एकदम शरम लाज तो घोर पी गया दादा। अरे तै चुप रहो बे, वो शरम बेचे चाहे जौन बेचे, लेकिन हमका पहले पान चाहे, ज्यादा ना बोलता हूँ, खट खट। पहले हमका पनवा दूंगा। रुका रहा, देत है सबके। मलाई मार के लगाऊ। एमा दही। सारा दही के माठा। हे, पहले हमका दुहू। अरे दूरी से बात करा, ठीक बा? पान खाई आई है। कहा थे भौजी? ए भौजी, एमा आगी उगी लगावत पनवा में? हाँ, सब लागत है। हाँ रे, लगाओ, लगाओ, उहे ले पान चाहबे करे हमका, लगाओ। हे भौजी, वाला चाहे? तू बहुत नीक हंसत हो। तू तनी दूर हट के बात करा, ठीक बा? कपारे में ना चढ़ के चलावा। तै तही देर से खड़ा ही त काहे न कपारे पे चढ़े? एनहर कानी कहाँ से आई के जवान है, मंगतवन किनारे रेछ लिहे। ए, मंगता कहा था? मंगता कहा था? तब फिर का हाँ बे, तो उन्हें कैसे आए हैं कौनी की? तोहरे से ना खरीद सके, ठीक है? बोला ना, बुढ़ाई। का खरीद ले? चुप रहा। यहाँ बता, बता। देखी तैसे फिट फिट के ले टहरत रहा, कहूँ उम्र के लिहाज करा। ऐसा करा, तू जा अपने घरे जा, हमका पनवा खाए जा। अरे नहीं यार, इनका बस उम्र के लिहाज करते ही बस। इन मारा बोलते हैं, खड़ खड़ बोलता है। अपन मारा अफसर में भौजी, पनवा लगाओ, पनवा। ए बचवा, अबे तू लड़का है, लड़किया किनारे रहवा करा, समझ गया? हे भौजी, पहले हमका दू हो। तू दूरी खड़ा रहा, पहले तोका ना देबै। पहले हमका दू ना। हमका तोका ना देब, तू बहुत ज्यादा टपर टपर बोलत है। अच्छा, हम फैसला कर लेते भौजी, केका देबू, हमका देबू कि उनका से देबू? रुका रहो, तो इनके ले, दे। राम जाने कहाँ गए, दिन भरे से आए नहीं, हम दुपहरिया सोए के उठू गए, हमार जीव लागत ना है एक चूरन के बिना। हे भौजी, भैया हुआँ पान खाए ग बाटेन हुआँ, भौजी पान वाले खियाँ। कौन भौजी पान वाली हो? हुआँ बरगदो लगे जौन दुकनिया खुली बाटेन नई। अरे राम, तबई कही 3-3, 4-4 दिन से ही कहाँ दुपहरिया ही गायब हो, दुपहरिया सबेरे में 10 बजे निकल लेथिन, संझा के यहीं 7 के। अरे भौजी, ओ जात ना ओकर लिपस्टिक उस्टिक निहारत हिन। अरे। और तो और, उ खूब पाउडर वाउडर था, एकदम पोते रहा था। हाँ, हमसे ढेर नीक है का? नाही भौजी, तब तो हम आइए बतावे का, हमार भौजी ऐसन रहे का? हाँ, आउ का कहाई? तो ओकर जाए काजर ओजर निहारत हिन। अरे राम हो, हमार जीवन नाश करे देस। कहाँ गुलशन बाटे दुकनिया, हम आउ देखावन के छतिया फुमुक दे मर जाए रंडिया। चला, हम देखावत हई। हर जाइए हमारे भतारे देखी नहीं दुनिया भर में आउ केहू मिला नहीं। चला त। चला। जल्दी करा, जल्दी करा। ठीक बा। चला भौजी, देखा। का हो? का भा? ई बतावा, हियाँ तू पान खाई आवत है कि ओकर लाली निहारे आवत है? अरे हम तो रानी पान खाए आई थी। रानी के पान? अरे मतलब भौजी के पान। आ तू हो छिनरा, यहाँ रोड पे मोट मोट गाल निकाल के नहीं पान लगाए, आ बुढ़वा फंसावत या लौंडा फंसावत या, दूसरे के भतार भावत का? उधर चल बा, हियाँ, हियाँ। अबहीं ऐसी नैन मटक्का करत रहे। अरे राम हो राम, का हो, हम जर गए रहे, मर गए रहे, कहो, मर जाता तू? हाँ, दूसरा के निहारत हा। हमार छतिया फाटत है तो ऐसे मारता है तब। हम नहीं देत कौनो चीज, हम नहीं देत तोका, हैं? हम तोका मना करे का कि तेन ना देते, हम का रे हरजाई, तोका और का? अरे। वो खुदे आवत है, ठीक है, हम थोड़ी ना उनके बोलाई थी। एन तो बड़ी गाला के तेजी है, वो कहत यहाँ कि खुदे आवत है। जब इतना सज संवर के आईलाइनर लगाऊ, आई शैडो लगाऊ, चमकाए यहाँ देखावत या मार चमकाए चमकाए, के न मन, कौने मनई के मन न गील होई? काहे ना लगाई तो हूँ तो का लगाई। काहे जगह के पीटा ना घरे पहुँचब हम। बिना मतलब पिटना कुछ बे। आओ हम अपने गाँव प्रधान के ओरहन लइके जाब भाई। जा, यहाँ जा। दुकानो तोर न लागी। लागी हमार दुकान, तोरे का औकात बा हमार दुकान रोक के देखबू तू? का बुढ़ऊ तोहू लाज शरम धोए के पी पाए ले का? आ? यार अब इन्हन के कम से कम तोहे समझावे चाहे, बुझावे चाहे, उन्हन लड़किया त लड़किया तोहरे सठियाई छाई गया बा का? अरे हम का करी, एक एक पैसा हम समझावत है, हियाँ जात है, हियाँ का करे जाए जाए, ई त हियाँ जौन है, या के हियाँ नंबर लगावत बाटे, हम का करी? कैसन कम पैसा में? अरे नंबर लगावत त कम पैसा ना, ज्यादा पैसा देत बाटे। अरे बाप हो बाप, कितना साफ निकरत हा दादा, कितना ए बुढ़ाई दाएं कर जवानी देखत क्या कहीं छल कर देखत हा। आ यहाँ दू दू दाएं पान खाए हियाँ। हम इतना दिन बाद पान आए ले, हमका लाइन में लगाए दिन, ना दिन पान है हमका। ए हट त, का रे गोल गोनारी, ई बता, तोका हमरे भतरा देखान रहन का? का हो छिनरौ? अरे। तू अपने के रोकबू कि हमका रोक लेबू? हम लगाउब दुकान, का कइ लेबू? अरे तोहार दतवा जौन चापा ऐसा बने, चाप दे त फाट जाबू, बुझला? अरे नटुल्लो, ढंग से बोला, ठीक बा? अरे बाप रे बाप, बड़ी चार हाथे के लग्गी भैया तूने। हमका नटुल्लो कहत गया, भैंसिया उ नाहीं तो बाप रे। हमार नाक कटउबे का, चल घरे। तोहार नाक कटाऊ, तोहार नाक कटाऊ, तोहार नाक कटाऊ त या। काहे मारत हो? तोहरे काहे पिरात बाटे? और का पिराइत है ये? ए दुल्हन, तू एका लिया जा, ई रोज पहुंचा रहा था, जा लिया। हाँ, तोहई लोग चाटा, हमार भतार बर्बाद होई त हम का करी? हाँ, चल। चला तू, चला घरे। अरे चला। पनवा खाए ला भैया। तै चल, तहु चल, तहु चल। चला, आवा। ले, ले, चाटत जाऊ ही के। अरे तू चला। चटावा पूरा गाँव देश के। आ गए, जरूर। देश के छिनार आए यहाँ। यहाँ तेरे पाने दुकान खोले हैं। एकौ मरद गाँव के बचा ही ना, एकौ मरसेधू। दच्चिया रहना। दुकान। हाँ। ए भौजी, तू हमका पनवा खियावा हो। अरे हमारे चला हटा, जा, जा, तोका लोग के पान न खियाऊ। हमारा आज पूरा दिन खराब कर दे नटुल्ली आई के। जा, जा हटा। अरे ते हमार लोग के का दोष है? पनवा न खियाऊ ना। दादा लोग के दोष हवे। ज्यादा करबा ना, सुपारी खियाई के, पान लगाई के तोका पीटब। बाप रे, पीटबो कर देतै। और का? अरे बताइए, अपन दुकान ना चलवैया हा। दुकान तो हमार ऐसे चली। बाप रे बाप। ना खाया, ना खाए दे, हाँ, पान। अरे ससुर का नाती तो है, तो आए के सब चला, मरहवा जी, चला। बता, बता। सब सत्यानाश कर दिए। जा अपने घर जा, जा चला जा। का देखा ओकरे में गया, बतावा, हम कौन चीज की कमी रखे तोका? कुछ ना। हाँ? दिनौ रात जौन मांगत आ, तौन देत ही। अरे रे। पान खाए जात रहा, ओकर चुम्मा ले जात रहा तू। हम तो पान खाए के रहे रे। पान ना खाए जात, हैजे गाड़ू तोका हम निपोर डाऊ। कौनो दिन के ना सोचब, तहार अंतिम संस्कार कर डाऊ। हमरे सिवा कौनो और के देखा था। का भैया? का बे? तोहरा शरम ना लगे, एक ही मेहरारू छोड़ के हुआँ दूसर मेहरारू देखे बतावा, जाते हैं? हमका पी के लाई आवे यहाँ, घरे में धाई दे, बनावा इनका पिलावा। हट, किनारे हो। ओका काहे मारत, ओका काहे मारत? यही सार सब आके लहर लगवाए से, यही सार मार खियावत है। अपना गली गली मजा मारत आ, हुआँ बताए दे आगे त आगी लगावत बने। ए, यही सार। दिन घुटनो फाट गए। ये मरवावत बा। ये मरवावत बा, हम कुल ना जानी। ना हमरे। बतावा हम का करी, कहाँ जाई? मर जाई का तो बूढ़ भराई के, हे ही धनवा में कूद जाई, हम मर जाई। ए, हाँ? बुढ़बो न करबो। अरे हम बूढ़ के मर जाबे। अरे चल पहले घरे। अरे राम, हमार जीवन नाश कर जा। धनवा पर ना मरबे रे। अब हम ना जियब, हम मर जाब। अरे, अरे। इनारा में कूद जा। हम बूढ़ के मर जाब। सुन पहले। हिम बूढ़ा, हिम बूढ़ा, हिम बूढ़ा। इनारा में कूद रे। अरे राम हो। ए मजिन कूद, अरे राम हो। ए भौजी, ए भौजी, अरे राम हो। ए भौजी, देखा तू का बात है? कवन दिन देखावत, हाँ? कवन दिन देखावत है? सुनबू पहिले? दूसर मेहरारू चाही का? हाँ, दूसर मेहरारू चाही, दूसर मेहरारू देखा, देखा, देखा। दूसर मेहरारू आ, तोका खाना बनाई नहीं खवाइत हम, तोका चुम्मा नहीं देई, सब देते। तोका पान नहीं खवाइत, पान खावे ती, पान खाबी। पान नहीं खा के रे हुआँ। पान खाबे, हम पान जल्दी बनावे। हाँ, चल के रे फिर। चल किया। ओकरे लगे काहे गए हो? हमारे मम्मा रे। हमार छाती फाटत बा। और का कहत रहे? हाँ। कहत रहे इनारा में कूद जा। एम्मा कहाँ बोलबे? के ओकरे खातिर इनारा में कूद जा जात हन? हम ना रे। ओकरा कहत रहे न, ए। अच्छा, मतलब हम मर जाई, ए राज कराई ओका लेके ने? तब हाँ, ते, एम्मा धनवा मरबे तई, इनारा में कूद जैसे अच्छा। तै तो चाहत है मर जाई हम, तू मर जा। तू चल। अरे बाप रे। तू मर जा, मर जा, हम राज करी। बढ़िया खाई रसगुल्ला छेना, हमें मनावता है। रहे भौजी, अब चला घरे। हमें मनावता है। नहीं, हम मर जाबै, हमें कुछ है, हमका रोक ना गुलशन। अरे राम, हमका कौनो दिन के नहीं छोड़ा। हम तो ना रोकब, हम बहुत मारे आते हैं, हम ना रोकब तो। अरे राम हो, तू तो चाहत हम मर जाई, हैजा गाड़ू। देखा, देखा। हैजा गाड़ू, तोका हम निपोर डाऊ। चला घरे तू, चला घरे, घरे चला। चला हम तोका पेलवाइत हन पान, बड़ा पान खाई जात हन। हुआँ भौजी के लिपस्टिक निहारे गया हन, पान खाता हन। हम चली जाब अपने घरे दुआरे। चला तोका हम बताई, हमार जीवन नाश कइ के धरिया जो ना तू, कहाँ घरा में घुसा जा। रुक, तलवा खोल ले तब तक। कहाँ तलवा खोलत? का करे जाता तलवा खोले? हमार बात बतावा पहिले। हम घरे में जात ही रे। का करबा घरे में, अंडा देबा का? नाही, सो आराम से, का करब? हम कल से हमार रच्चो सुकून नहीं मिलत बा, हम का करी बतावा? काहे ना सुकून मिलता तोका? ई बता, त दूसरे काहे ताड़े है? काहे देखे? हम तोका कौन चीज की कमी करी थी? ओका हम ताड़े ओड़े ना, पटाए उटाए ना ही, हम गए करे पान खाए रे, काहे बिना शंका करता भी तो मतलब? गुलशनवा झूठ बोले से ओका आँखी मारत रहा, ओकर दाँत कहा बड़ी सुंदर के बा, ओकर गलवा रसगुल्ला अस बा, बड़ा पाउडर लगाए है, लिपस्टिक तोहार बहुत मस्त, चूमे के मन करता है। बताई सब झूठ है? सुन माँ बतिया। का बतिया सुनी हम? अरे सुन ले। कैसे तै ओका निहारे, ओकर ढोरिया निहारत हा। अरे तू तो बड़ी मोट के हा, अरे बड़ी सुंदर के हा, तोहर गलवा लई लेई हम रसगुल्ला अस काट खाई। गुलशनवा हमारा झूठ बोलबई करी का? गुलशनवा वाले हम बतिया सुनबे। का सुनी हम? सुन। का सुनी? अरे राम, हम कहाँ जाइला हला? इटा वाला मार डावा हमका। कहाँ रही, इनारा म कूद जाई ना हम। हमार बात सुन। हमार जब तोरे सुकून अरे हमार बतिया सुनबे देवी। तीनों जने रहे ना, बाजी लग गई रही, देखी भौजी के उसे सेट कर था, लेकिन ठीक है, ऐसे कुछ ना रहा है, लेकिन गुलशनवा ना जान लो जलन के मारा ऐसे बतावत है, जहाँ उ सोचत है कि हम दुनो परानी हमेशा लड़त रहे, कटत रहे। अच्छा, तो बाजी तू दूसरे के मेहरारू भौजाई पटउबा, मान ला तोहइन बाजी जीत जाता तब जाता ओकरे संग सोई जाता ना। मैं कैसे कैसे सोई जाई? 100-100 रुपये के बाद लगी रही अम्मा। हाँ, 100-100 रुपया बाद में भौजी पटावता है। बाहरे छीन ला भतार हमार। जौन दिन देखावता हम कौन मूल कारण के कि रोई राम हो। अरे। 100-100 रुपया में भौजी पटाई ही हैं। हे देवी, काहे बिना हमार दिमाग खरता? मान ला भगवान जाने तोरे भगवान आँखी दृश्य देखाई देते, 100 रुपया में भौजी जीतिन जाता, त जाए के सोता ना का तू? अरे, ऐसे कैसे सो जाए? हमका त बिना मौत के मार डाया। अरे, तई ना यहाँ सोए भी रे, हम ओका जो सोब लइके। बिना सोचन गया ऐसे शर्त लगाए ले है। इहे सोचे होता त का करे के हमका रोवता आज। अरे, हमरे रोवाई खुद आवत है, रम्मा, का कही ऐसे मेरा ई बतावा पहिले, आज के बाद ओकरे दुकाने ना जाबा। हमार मांस खाया जाऊ जाया। ना जा, बस। खाओ हमार किरिया खा। तोर किरिया खात हम ऐसे ना मानब, बिल्कुल ना मानब हम ऐसे। अच्छा, ले पाथर रख तोर मुड़वा पे। अरे राम हो, हमरे मुड़वा पथवा रख के हमार मांस खा जाओ, हम गया ओकरे ले दुकाने। तोर किरिया खाते हम कहूँ ना जाब बस। कहते तोहरा ही मांस खाब नंदनी जब हम ओकरे दुकाने गए। तोरे मांस खाब नंदनी जब हम ओकरे दुकाने गए। मतलब जाबे? मतलब जाबा। अरे राम, नाही जाए के है। नाही जाए के है। कह दे ना जाबे नंदनी, तोहरे किरिया खात ही हम ना जाबे। कह दे ना जाब नंदनी, तोहरे किरिया खात ही ना जाब। क्यों रे? देख रे, तैं तो कहत ही ऐसे ऐसे कहू। हम कहत ही कह दे नंदनी तोहार कसम, आज के बाद हम ओकरे दुकाने ना जाबे, तोहइन से प्यार करबे, तोहइन से पान खाबे। अच्छा, मतलब हम कही? हाँ। नंदनी, आज के बाद हम ओकरे दुकान ना जाबे, तोहइन से पान खाब, तोहइन से प्यार करब, तोहइन से सब कुछ रखब। हाँ। इहे? हाँ, हाँ। होई गे ना? हाँ। हाँ, तो ठीक है। बिना मतलब की चाहिन कई लेस। और ओका इहे ना कहबा। का? कि का दिन तोहार लिपस्टिक सुंदर है, कतौ राहे गुजरे ना देखाई। जौन कहे कि हमसे कहबा। ठीक है। का कहबा? कह देबे कि कहूँ कुछ ना कहबे, हम उससे बोलबे नहीं करब रे, बात खत्म। हमार तारीफ कैसे करबा? अरे कह दे हमार मेहरारू, अरे बाप रे बाप, ओकर नयन जान ले जैसे सूरजमुखी फूल। अरे अरे, आँखी सूरजमुखी फूल होत है। अरे पलकिया ना है रे। शराब के प्याला होत है। अरे होई गे शराब के प्याला। हाँ। आँखी जैसे शराब के प्याला। आ लिपस्टिक जैसे वो चुकंदर वाला रस। वो लाल लाल वो तो होत रे। गुलाब के पंखुड़ी जैसे ओठ। हाँ, गुलाब के पंखुड़ी जैसे ओठ। हाँ। चेहरा जैसे आलू। अरे राम हो। अरे गोल गोल तो वो रहत रे, गोलू आलू यो। कह दे इंद्र के परी जैसे चेहरा बा। हाँ, इंद्र के परी जैसे चेहरा है नंदनी के हमरे। हाँ, हमरे मेहरारू अस पूरे दुनिया में केहू नहीं। अरे हमार राजा इतना हमार तारीफ करत है। अरे बहुत करी थी। अब बरवा तोहार जानता है? हाँ। बरवा तोहार जैसे घोड़ा पूँछ। अरे, रेशम के बाल जैसे गाता काहे नहीं? अरे भाई, घोड़वा के पुछबो तो रेशम के बाल जैसे रहा था। हट, घोड़वा के बाल जैसे रू। अब हम का बताई, जाए द, शब्द है, नहीं कहबा कि गरियावत में बहुत बिगड़ गई बाटे। अच्छा चल, ना बोलब बस, कुछ ना बोलब बस। कही दे, तहार बरवा इतना सुंदर बा कि ऐसे मान ल, दिन भर वही छाए में लेटे के मन करत। हाँ, तहार बरवा ऐसे है जैसे होके नीमी क पेड़ जैसे छावा रहत पूरा, ओकर नीचे सोवे के मन करत है। अरे हमार राजा, तू हमका झूठे में आता मोहना से कि दिलवा से हो? दिलवा से हो। अच्छा ठीक है। और का? आज के बाद उ पान वाली लगे जाया जाओ तो समझे रहा। अब आज के बाद जाबे न करब। हाँ, चल। हाँ। आवा चली बजारे। चल। चाट और खवाउबा ना? हाँ, खियाउब पक्का। चल।